हे कल्लू, हे कल्लू, भागो जल्दी, लागत है आन्ही आवत बा, खर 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 खर, जल्दी भागो यहीं से। रहि जाबो अपने दादा खानी, आन्ही ना आई हो ससुर नहीं के, ई सुखे काका क नकिया बोलत बा, देखते नहीं ध्यान से, आन्ही एकदम आवत बा जान परत है। अरे तो एतना तगड़ा सोवत है, जान परत है आन्ही आवत बा, उड़ि जाओ जे दोनों जने, हम तो डराने रहे नहीं तो कहो बताए दियो तो पहले में। हाँ? कनान हो, देखी तो। हे देखो, जब चश्मा नाई लगइबो तो कहाँ से देखाबे करे तोहरे? भुलाई गए रहो लगाओ चश्मा, तब कनाबो नाई तो और का होई? अच्छा जगाओ, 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 चश्मा अब हम पहन लेते, कौनो दिक्कत नाई बा। हे सुखे काका, उठो हो। हे सुखे काका, उठबो? सोवा घोड़वन खानी। लागत है बहुत विधवा सोवत बाटे सुखे काका। एक काम करो, इनके खटियावा सहित ले चलो, और वही नहरिया में दीन जाए बहाए। अब बस सुखे काका तुरंते जाके पौड़ के चला आई हैं। हाँ? उठाइबो हो, उठाओ, उठाओ, बहुत जांगा लागी, कस के उठाओ तनी। आहा, ई खटियावा तो आज झलुआ का आनंद दियत बा। का बात बा आज भाई? सुखे काका जाग गयो? अरे, ई तो कहो तू समझ जाग गयो। नहीं, अब्बे दोनों जने तुम्हें लाइन जात रहन, दूसरा तरीका अपनावे जगावे खातिर। करे तोनन दोनों पगलान बाटे। ई 12 बजे रतिया के तनन काव करे आए बाटे हमें लगा? कुछ गड़बड़ तो नाई बा? सुखे काका, अरे कल्लू एक ठो प्लान बनाइन है, ओका सुन लियो तो उनके। कल्लू प्लान बनाइन है, तब तो कुछ खासे होई, काहे कि कल्लू के आज तक एको प्लान असफल थोड़ी ना भय है, कुल सफले भय है। और इहो सफले होई, देखियो क्या सफल होई, जस भय रहा कि तैयार ऐसे सफल होई, देखियो क्यों। चल बताओ प्लानवा, चल बताओ। सुखे काका, अभी तू हमें जानेउ नहीं, हम मनम अपने बहुत प्लान बनाए ही, बस हम खाली केहू से बताइत भर नहीं। और आज मनसान बाटी हमार प्लान जो तोरे सब सुन लिहो, तो जिंदगी सफल होइ जाई, हम बताइत बाय। हर प्लान फेल तो भय है, लेकिन ई प्लान पक्का नहीं फेल होई, हमरे सब सफल होइ जाब, एकदम जिंदगी बन जाई, हमरे सबके लाइफ बन जाई। सही कहत बा कल्लुआ सुखे काका, आज के बाद जान लियो मुँह चैंट के और बैठ के खाए के रही, काहे कि गोड़ हाथ रहबे नहीं करी, जौन की कुछ देर बाद टूट जाए वाला है। हाँ? इतना डेंजर प्लान ले आयो कि बैठ के मोछ ऐंठ के हो तब खाना खाबो हो। अब जल्दी में बताए दियो, बर्दाश्त से बहिरे हुआ बेका जान लियो अब तू। सुनो, अमवा तो लथेरू काका लाइन गए हैं, लेकिन अबहीं वो कटा पिटा ना आई बाय। और एक काम करो, तीनों जने मिलके रतिया में कह दियो गायब हो का। जानियो, यह प्लानवा बताइबे रहन। ओहो, यह प्लान, यह प्लान बतइबे रहो भैया। जे, उहे वाली कहावत है कि खोदेन पहाड़ निकली चुहिया, उहे वाला हाल तोहरे दोनों जने साथी मिलके आज मेरे साथी की हो। और काव बताई, हम तो इतना जागरूकता, इतना उमंग जाग गए रहा कि जान हम कहन काव भैया बैठ के मोछ ऐंठ के खाए के परी, कुछ खास बतइबे रहो, एकदम जागरूकता जाग गए रहा, लेकिन तू तो मारो मिटाए दिहो यार, यह आम करती हमें जगाए हो 12 बजे। चलो सुखे काका, जब जागिन गए हो तो कल्लू के प्लानवा मानिन लियो। चलो लथेरुआ हिया, और मिली तो मिली, नहीं कुछ ना कुछ तो लइके लौटा जाई आज। वनके घरे जाए हमें तनिको डर नहीं लागत यार, काव टेंशन ले आओ। तब काव परपंच ठाने हो, चलो तब चलो, चलो, चलो। हाँ? जे उनके घरा तो हम कहो जाए ताई कहो तय नहीं चला जाई, लेकिन हम दिन मा जाई थे, राती में नाई। राती में एक दाई नरदाहे गए रहे और चले फिरे लायक नाई रही, एका जान लियो तू। हाँ? कहो सुखे काका, ऐसन का ओकरे सथवा भय रहा नरदाहवा के कि चले फिरे लायक नाई रही गए जाए के बदियम? गए रहे नरदाहे एक दाई रतिया में दवाई आने दर्द के, उनका मूड़ बहुत तेज पिरात रहा, तो लथेरू के गए घरा, तो लथेरू रहे नाई, उनके मलकिन रहीन, तो उनसे दर्द के दवाइया मांगेन और लेहिन, और जब लौटत रही, बस वही दरवाजे में मिल गई लथेरू, आए रहे लौटते। बस तुरंते लथेरू पूछेन, "कहाँ आए रहो?" कहिन, "मांगे आए रहन।" तो बस इतना कहते बने पूरा बतिया बतवही न दिहिन लथेरू काका, वो इतना लाठी मारिन, इतना लाठी मारिन कि बाप रे बाप, ऑपरेशन करे लायक नाई छोड़िन हमें। ओ हो हो हो, जे सारा गलती नरदाहे के बाय। जस नौवा बाय नरदाहे, वैसे बतियो नरदाहे खानी एकदम करत हवे। एक तो गए हैं राती में 12 बजे दवाई मांगे दर्द के, ओकरे बाद बात बोलत है जौन मेर, उन्हें थोड़े सही से बोले के चाही ना, उल्टा बोलिन तो अब लथेरू काका उल्टा समझबे करी हैं, तब मार नहीं देहे तो का उनका हुआं अगरबत्ती लगा के पूजा हुई? मठी भयो, दही वही बना कि नाई? तोरे सब यह करबो भिन्न हवा भर। अब्बे जाबो तो खाली वही गुठलिया मिली ओकर, जौन तोरे सब परपंच किए हो तब से। हाँ? कि पड़े वाला बाटे ऐसन हाथ रे, कि छूट जाई तीनों जने के साथ रे। सुखे काका, 1 किलो हरदी लेके वो पीस के ओका बांध लियो और ले चलो। अब टउआन बाटे कल्लू, अब लड़ाई आज आरे या पारे हुई। 1 किलो कहाँ जानी परी? अरे दो चार बोरा गिराए लियो, लाओ रतिया भर पीसा जाए। तोरे सब रह जाबो नहीं यहीं ते, एकदम हरदी पिसवावत हैं। अरे उहे वाली एक ठो कहावत रहा कि घर बसे से पहले उजर गया, लेकिन घर बसे से पहले नहीं उजर गया, घर बसे से पहले में अपने उजार दियो, काकरे उजरे रहे। चले खो चलो ना, यहीं परपंच करो सत्य यार। देखो, हम बूढ़ पुरनिया बाटी और तोहरे सब ढोए म बहुत आगे रहो, तो एक काम करो, जाओ ढोए ढोए लाओ और हम ई यहर वहर ताका तुका करब ताकि तोहरे सब पकड़ियो ना जाओ और हम ढोए घरहू कइ दियब कुल। सुखे काका भुलान नाई बाटे, चतुराई लगावे शुरू किहिन, बदलवा लइके छोड़िहे लागत है। चलो ठीक है, अगले एपिसोड में आप लोग देखिएगा कि सुखे काका के साथ क्या होता है, हमारे साथ क्या होता है, ये सब आप अगले भाग में देख लीजिएगा।